अरे भैया, जल्दी जल्दी परक फान, ई तय तो लागत है पिछवे पिछरत है, तोका टेकावे का परत है। दीदिया, गोड़ बहुत पिराए लाग है, यही से चल नाई पाइत बाटे, मजे मजे चल। चप्पलवो नाई पहिने हई, कहूँ कुछ गड़ जाई तब का करब? अरे तो का करे, जब तुहे खरती चप्पल खरीद लाओ तब तू कहूँ जाए के केहू के गोड़वारी धै आओ और कहूँ जाए के केहू के मुड़वारी धै आओ, तो केहू के खरिहाने मा धै आओ। हे कल्लू भैया, भैया हो। का हुआ बुल्ला, कौन काम है? अरे कल्लू भैया, फुलगेना जात ही अपने मामा के घरे। अरे मोरी मैया रे दादा रे बपई रे दादा। अरे का होइ गे रे कलुआ, का होइ गे बपई? अरे बड़की अम्मा, बहुत तेज से पेट पिरात है। नाई बड़की अम्मा, जात ही फुलगेना अपने मामा के घरे, वही के नाते ये चिल्लात है। तुहई हुरकवा माई पकड़ लिया देवी गड़ऊ नहीं काय। हाय रे हमार दादा, हमार बच्चा गिर पर्यो, गिर पर्यो तू यही। चलो बुल्ला चलो, बहुत नीक किहो जौन बतायो बड़े मौके से। हैजा कटऊ हरदम फुलगेना, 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 मित्ता भरे का है नाही, अब बात इतनी लंबी चौड़ी। यसे कहित बाटे कि जल्दी जल्दी चल, नाई अब्बे कौनी लंग से कल्लू जो जान गए, जाए दाए दे हैं। नाई चल पाइत है तो का करी? दिल लेके जा रहे हो, कैसे जिएंगे हम? दिल लेके जा रहे हो, कैसे जिएंगे हम? जब याद तेरी आएगी, रो रो मरेंगे हम। दिल लेके जा रहे हो, कैसे जिएंगे हम? हे कल्लू हे, हम तुहे पटक के चढ़ बैठब अब्बे यहीं। अबे चुप साले, ले 5 रुपया, ले जा, कहूँ समोसा वमोसा खाए के आओ। मने तोहार बप्पा वह दुकान खोले है कि जाई जब समोसा खाए आई, वह झलिया मा समोसा बिकात है। ए सारे नहीं के बप्पा तक न चढ़े, बस अब वहीं रहे। अम्मा का हमरे मुँह ना खुलवाए, ना अब चली आई है तब बताई है। तोहरे अम्मा कुछ कहू लायक ही, हाँ? पूरे गांव भरे मा झगड़ा करत ही खाली बस। अरे कल्लू, तुहू न जानी कहाँ लड़िका के मुँहे लाग हौ। जाओ तू जहाँ जात हौ। फुलगेना, तू अपने मामा के यहाँ जात हो, अपने मामा हियाँ तू को जात हो? ई बताओ, हमें छोड़ के चली जाबो, हम कैसे मजाक करब, केका छियड़ब? दीदिया, हमें पकड़ ले, नाही अब्बे हम यन्हे बहुत मार मारब। नाही, नाही, ना मारो, रहे दियो, नाही तो कहूँ बेहोश होइ जइहें कल्लू। फुलगेना, ई बताओ, तू काहे जात हो अपना मामा के घरे? तब का करी, जब रोजे तू हमें परेशान करत हौ। नाई फुलगेना, रामो राम बताइत है, अब तुम्हें परेशान नाई करब हम। अब तुम्हें लमवे से देख लिया करबे और परेशान नाई करबे, लेकिन तू जाओ ना फुलगेना। माई के किरिया खाए के कहित है माई के, अब नाई परेशान करब। हाँ, हाँ, तो किरिया खाए लिहा हो, याद राख्यो। हाँ, हाँ, फुलगेना, याद राखब। हम मामा के घरे जाते नाई हन, हम जाइत है कपड़ा प्रेस करावे चौराहे पर। बेवकूफ बनाए दिहन तुम्हें, बेवकूफ बनाए दिहन। मामा के घरे नाई जाइत है, जाइत है कपड़ा प्रेस करावे। हाँ, हाँ, तो हमहू तुम्हें बेवकूफ बनाए दिहन, हमहू सही सही के किरिया नाई खाए रहे, जाओ। हाँ, हाँ, तो ठीक है, ये कपड़ा प्रेस करावे जाइत है, कपड़ा प्रेस कराए लाए, तब जाब पहिन के। अब्बा यही ना तुम्हें मारी डालब, तू जौन हमें बेवकूफ बनावत हो, खाओ हमार किरिया कि जात हो मामा खिया। छी, तुअर किरिया के खाई रे, इतना गंधौरा है, त कौनो नीक चीज कहे तो खाए का तो खाए ली। समझ गए, समझ गए, अब तू जाओ, जाओ तू कपड़ा प्रेस कराओ। ए कल्लू, 5 रुपया दे दियो। सरऊ हमें मारे का कहो, पैसा दिया तुम्हें। ठीक है ना दियो, जाइत है मम्मी से कह दिया कि कल्लू आए के रस्ता मा भेटात रहे दीदिया से। अरे बाप रे, हम दुनिया का ब्लैकमेल करित है, ई सार हमही का ब्लैकमेल करत है। अच्छा लिहे भैया, जा समोसा खाए लिहे, लेकिन आज नाही, बिहान। हे कलुआ, कलुआ रे। अरे दादा रे दादा, ई हमरे मम्मी बलावत ही। अच्छा हे फुलगेना हे, एक काम करो, तू चौराहे पर जाओ, लागत है हमरे घरा केहू बताए दिहिस, वो बुल्लवा सार तो नाई बताइत है। अरे माई रे, अरे बुल्लवा सार तो हमरे पिछवे खड़ा है। कल्लू भैया, जितना तू बतुआने है, हम कुल सुनेन है। हाँ, हाँ, हे बुल्ला हे, ऐसन है ना कि हम तुम्हें 10 रुपया दे दिया बिहान, कौनो बात केहू से ना बतायो। अरे हे कलुआ, अरे दादा हो, लागत है मम्मी जान गई, ये झूठे टेलीफोन राखे हैं, ये यहीं से बम्माई दिए तो बप्पा सुन लिहे बम्बई मा। कल्लू जल्दी जाओ घरे ना, अब्बे तोहार कटम्मर होई। कल्लू हो, कहाँ बाटे हो? जल्दी आओ। हाँ, आए गए मम्मी, आए गए। मम्मी, जवन भी जे तुमसे कहा है, झूठा कहा है। का हमसे के कहा है रे? हमसे तो केहू कुछ नहीं कहा है। लागत है भैया कुछ और बात है, हम झूठे डरान रही। नाही मम्मी, हम जानी कि तुमसे कुछ कहिस हुए, तुमसे यह कहिस हुए कि टहरत वहरत है कल्लू झूठे। हमार शिकायत किहिस हुए तुमसे केउ। देखो कल्लू, बात का घुमावे का कोशिश ना करो। ई बताओ, पटरा पहिया दक्षिण वाले घर मा पटरा पर भुरकी धरा रहा, वही भुरकी में 20 रुपया रहा, निकारे है? ना ना मम्मी, हम बिल्कुल नाहीं निकारेन है। हम जनते नाहीं रहन कि कवन दक्षिण वाला घर हुए, कवन पटरा हुए, तो हम का करे निकारब, हाँ? झूठ ना बोलो कल्लू, झूठ ना बोलो, नाई बांध के मारब। सुबेरे सुबेरे चार पैकेट चाचा चाची खरीद के लायो है, और बौराहे बाबा का 20 रुपया दियो है। आय, कब लइके आयन है? हाँ, हाँ मम्मी, हाँ, भले याद दिलाऊ, सुबहिया 20 के नोट लिहे मुसवा फुर्र फुर्र भागत रहा, तो हमही दौड़ाए के छुअरेन है वसे, उ लइके जात रहा रुपयवा। तुहे भगवती माई लइके चली जाए, तुहे घुरकवा माई पकड़े है, जा माई लइके चली जाए। करेठऊ भुजऊ, तू झूठ बोलत हौ। नाई मम्मी नाई, हम झूठ नाई बोलित है। जाओ मुसवा से पूछ लियो, अगर वह मुसऊ सरऊ कह देहे कि नाही कल्लू नाई छुअरिन है, तो जवन कहबो तवन हम कह दियब। घर छोड़े का कहबो मम्मी, तो घर छोड़ दियब हम। अच्छा, तो अब जाई हम मुसियरी, तो वही लागे उनसे पूछी कि मने कल्लू रुपया लइके जात रहे, तो वो बतइहैं। नाई, नाई मम्मी, अगर दूसरे मुँह से पूछबो, तो वह नाई बतइहैं। जवन लइके जात रहा, वही से पूछबो, तब्बे उ बताई। काहे का कि एक्के बिलिया में चार पांच मूस रहे देखेन रहा। आओ आज किचन में हलो तू आज, हाँ, तुहे नीक से आज तुहे खाना दियो, टेंशन ना लियो। जाइत है बड़की अम्मा हिया, आज खाए लिया तो मम्मी, उनके मेड़ बांधे का है ना, धान बैठावत ही ने, तो आज देहे खाना वाना अगर मेड़ बांध दिया तो। ठीक है, जाओ, जाओ, तू अब उन्हीं हिया खायो, आज खायो, रोज खायो। और दोस्तों, अगर कल्लू के आगे वाला वीडियो देखे का हुए ना, कल्लू और फुलगेना के, तो जे नवा हुआ चैनल पर के तुरंत सब्सक्राइब कर दियो, वीडियो का एक लाइक और कमेंट जरूर कर दियो।